हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, दहेज के लालच मइहाँ अपने बेटवा के जीव गंवाए दिहिन मोटका जिज्जी के बूढ़ा, एकर फाइनल भाग होई। हम आशा करित है जैसे आप सब लोग पिछले भाग मइहाँ अपन प्यार दुलार दिहा रहो, वैसे यहो भाग में अपन प्यार दुलार देबो। और हमार वीडियो देख के कमेंट जरूर किहो कि वीडियो आप सबका कैस लाग। पाई गयो छुट्टी देवर जी, भाग गए उ बहिरी। हैं, नहीं तो का फुसलावत बहलावत रहे। ई नाई कि जबरदस्ती लाओ अंगोठा लगवाए लेई। अरे ओका खदियारो देवर जी, खदियारो। हाँ, जौन मुँह बाए हियाँ ठाड़ है औ। अरे हे बहिनी हे, काहे भाग गया? कह देउ सैनिया। अरे भौजी, उ तो भाग गए, अब का होए? है ना भैया, जबरदस्ती सैनिया करवाए लिहो, अब लियो दसा, अब का होए? का लियो, अब भाई सत्यानाश। हाँ, अब कोर्ट कचहरी कुल का धक्का खाए पड़े हमें सबका। ये मोटे, जैसे तहार देहिया मोट है ना, वैसे भगवान तहार अकिलिया मोट कइ दिहिन है। हाँ, कोर्ट कचहरी का चक्कर बाद में लगायो, पहले एकर लहसिया गायब करो। हाँ, ये ठैर से। अरे मलकिन, जतना तू होशियार बनत हयू ना, उतना हयू नाई। उ अपने आँखी से देख के गए बाय, आय? हम सब ओके आँखी के सामने मारन है, और ये वो छोड़ दे हमें सबका। यही के मारा कहे ना कि ढेर लालच ना पसारो, जौन एक आध बीघा मांगे मूंगे मिल जाए ना, वह लइके संतोख मार लियो। लेकिन तू नानी पूरा प्रॉपर्टी हड़पबे रहियो, हाँ, नाही तो लइ लिहियो, हड़प भइउ तो अब। लहसिया चाहे जहन्नुम मा लुकवाए देबा ना, तो हुआं से खोद के निखारे के पड़े तुहका। हाँ, तोहरे चक्कर मा लागत बाय नानी कि पूरा घर भर जाबे जेल मइहाँ। पूरा जिंदगी में छुट्टी ना मिले, वहीं जेल के चक्की पीसे के पड़े। पर हौ छिन्नी गाड़ू नहीं का, ढेर बुद्धि ना लगाओ। हाँ, हम कोर्ट कचहरी के कुल जानित है। हाँ, झेल लेबै, चक्कर काट लेबै हम। पहले लहास कहूँ ठिकाना पे लगाओ, खाली वह बहिरिन तो देखे है, और तो केउ देखिस ना है अभी तक। कहाँ एका लुकवाई, अब तुहिन बताओ, हमार ढेर बुद्धि नाहीं चलत तोहरे तना। काम करो, ले चलो वही अंगनवा में खोद के तोप दियो। या नानी, तू ढेर होशियार है, ताजा ताजा खोदे रहबो, पुलिसवा जान न जइहैं। ए मोटे, तनिका दिमकवा लगाए डारा करो आपन। अरे वही मटिया के ऊपर फूल बैठा दीन जाए, क्यारी बनाए दीन जाए, पुलिसवा जाने ना पइहैं। हाँ, हाँ भैया भौजी सही कहत ही, तो जो कहूँ पुलिस उलिस बुला लेके आ जाए ना, तो होइ जाए काम तमाम आपन सबके। हाँ चलो एका हाली से उठाओ, ज्यादा सोचे विचारे के टेम नाहीं है। हाँ, हाँ, हाली से लहसिया गायब कर दियो, और जब पुलिस अइहैं तो बताए दीन जाए कि हम सब जनते नाहीं हन, हैं, कि कब ये सब आए रहे। बहिरी कौनो कामगीर हइया नाहीं है, बहिर सनक्का मनई, पुलिस ओकरे बाते विश्वास न करिहैं, हैं, कहिहैं जब ई सुनुन पौता नाहीं तो काउ मानी। अरे मलकिन, पुलिस इतना बेवकूफ नाहीं है जितना तू समझती हयू, हैं, नाहीं तो उ कनवा से बहिर बाय, लेकिन अखिया से देख सकती बाय। हे भैया, चलो लहसिया ठिकाना पे लगाओ, जौन होए तौन बाद में देखा जाए। अरे दादा रे दादा, खोदत खोदत एकदम से हालत पंचर होइ गवा। हाँ, लेकिन चलो कम से कम लहसिया तो कौनो ठिकाना पे लगाए दीन गए। अब चलो मलकिन, हम सब भाग चला जाए घर द्वार छोड़ के। अरे हाँ भैया, एकदम सही कहत हो, ये तो जो कहूँ पुलिस आ जाए ना तो अपने सबका छोड़े ना। अरे निबाहुर गाड़ू, सभै कहाँ जाबो घर द्वार छोड़ के? अरे आवे तो दियो कम से कम पुलिसवा कइहाँ। डराओ ना तू सभै, वसे हम निपट लेबै। अरे मलकिन यार, तोहरन जाती हम अतना बड़ा मुसीबत में यहाँ बाझ गयन है, अब फिर तहार कहाँ मनबै? हम रुकब ना, हम घर द्वार छोड़ के जाइत है, भाग जाब। अरे मालिक, यही में ना करो, जो तू भाग जाबो तो चार ठो लड़के हैं, वही कहाँ जइहैं? आय, गाय गोरू है, उन्हें कहाँ लइके जाबो? हे भैया, भाग के जाबो तो पुलिसवा और शंका करिहैं, यहीं रहो, जौन होए तौन बाद में देखा जाए। हे भैया, चाहे जहाँ जाबो भाग के, पुलिसवा हुआं से तुहें निखार लेहैं। हाँ, ई ना सोचो, अगर तू धरती में चला जाबो तो खोदवाए लीन जाए धरती, वहू में से निखारा जाबो। हाँ? मुसीबत तो मोल लइ लिहन है, अब जौन होए तौन देखा जाए। हे दुल्हनिया, आज हमार जियरा लागत नाय बाय। तनका भैया के लगे फोन करती, पहुँचा कि अबहीं नाय पहुँचा। अरे हे अम्मा, हमारो जियरा पता नहीं काहे आज घबरात बाय। बहनी, ऐसा देखत हो कितना दुर्घटना घटत है। आज के जमाना में यहाँ जान जाओ कि राही बाटी चलब दुश्वार होइ गवा है, कितना एक्सीडेंट वेंट हुअत है। भगवान ना करे कि हमरे भैया के साथ यही मेर कुछ भवा हुए, लेकिन हमार जियरा बहुत परेशान है आज। का हे दुल्हनिया, फोनवा लगाए के पूछती हुई, पहुँचे सही सलामत है कि नाई? ए अम्मा, चिंता ना करो, सब कब्बे ना पहुँच गए होइहैं। कहाँ ज्यादा दूर का रास्ता है, आधा एक घंटा का रास्ता है। अरे अम्मा, हम खाना वाना बनाए के दिहा रहन, हमें लागत है खाए पी के सब जने सोए गए होइहैं। अब जब उठिहैं, घर के साफ सफाई करिहैं तो के जान वही लागे फोनवा करें। हाँ अम्मा, हम सब बढ़िया बनाए चुनाए के दिहा रहन, खाए हुए अलसाए गए होइहैं, सोए गए होइहैं, थका मांदा रहे होइहैं। और चिंता ना करो, जगिहैं तो अपने हाल चाल बतइहैं। अरे दुल्हनिया, लेकिन हमार जियरा लागत नाय बाय, तनका फोनवा लगाए के पूछती का हाल चाल है। अच्छा रह जाओ अम्मा, अब हम फोनवा लगाइत है। अरे मोरे अम्मा, अरे अम्मा, गजब होई गया। का भा रे दुल्हनिया, का गजब होई गए? अरे ये हमारे अम्मा, हमारे धना के लालच में यहाँ हमारे चाचा चाची तोहरे बेटउआ के मार डारिन। अरे ये हमार रमवा, अरे हमार भैया, ये हमार ललवा, ई तुहैं का होइ गया? अरे बहिनी, हमहिन धन के ललचिया किहा रहन, वही ललचिया मइहाँ अपने बेटउआ के जियरा लइ लिहन। ये हमार रमवा, बहुत बड़ा पाप कइ डारेन। हे अम्मा, हे ना रो, संभारो अपने आप कइहाँ। अरे छोटकी दुल्हनिया, कैसे का भवा? अरे जिज्जी, जैसे हम गएन, तैसे हमार चाचा चाची इतना प्रेम से बोले कि हम सब जानन कि ये सब सुधर गए। हमरे सबके जाए से पहले शरबत बनाई धरे रहे, वही जहर घोरे रहे। पहुँचते ही हमरे सबके उन्हें पियाए दीन। अरे ये हमार बड़की जिज्जी, अब हम कैसे रहबे? ये हमार छोटकी, सब कैसे होइ गवा? कैसे तू बच गई बहिनी? कैसे आपन जियरा बचायू? अरे ये हमार बहिनी, कुल का होइ गवा? कैसे बची, तनिका बताओ। अरे ये हमार बहिनी, शरबतवा पियाए के पपियवा उन्हें मार डारे। ओकरा बदिया में हम्मे पकड़ लीन। अरे ये हमार ललऊ, ये हमार पुतऊ। कब हम तहार हुआँ बियाहवा करवाएन, ये हमार ललवा, हमार भैया बहुत रोकत रहे कि हम हियाँ बियाह न करबे, लेकिन हम नाहीं मानेन। अरे हमार बहिनी, धन क ललचिया में कुल सत्यानाश कइ दिहेन। ये हमार बचवा, तुहरे जियरा क काल हम होइ गएन। हम तहार जियरा लइ लिहेन हमार भैया। ये हमार छोटका, कैसे तहार जियरा बचा बहिनी? अरे ये हमार जिज्जी, जब पपियवा उन्हें मारिन, ओकरे बाद ही जबरदस्ती हमसे अंगूठा लगवावे लाग। कौनो खान अपन जियरा बचाए के हम भागेन। अरे ये हमार भैया, ये हमार पुतउआ। अरे ये हमार अम्मा, ना रो, तुहिन मार छरछरान रही हो कि 20 बीघा खेत बाय, बगिया है 5 बीघा, दुनिया भर प्रॉपर्टी है, हमार बेटवा नेवासा पाए। अरे अम्मा, तुहिन तो लबलबाए के बियाहवा करवाई है, अब का करे रुआवत हो अन्नासय मइहाँ, कुल के कारणी तुहिन हुआ। अरे ये हमार बहिनी, हम नाहीं जानत रहन कि कुल पपियवा हमरे बेटउआ के जियरा लइ लेहैं। अरे ये हमार बड़की जिज्जी, अब हमार का हुए? चुप रहा छोटका, अब रोए गर्ज ना चले। यही लागे चलो पुलिस स्टेशन और यही लागे रिपोर्ट लिखवावा जाए। जैसे होए पपियवा हमार लक्ष्मण जैसा देवर का हत्या कीन ना, अगर उन्हें सबका ना फांसी की सजा देवा दिहन तो हमारो नाम मोटका देवी नाहीं। अरे ये हमार दुलरू देवर, ये कौन दगा दई के चला गया? अरे हे अम्मा, हिम्मत बांधो और चलो यही लागे। अरे आओ साहब, आओ, बहुत भारी अन्याय भवा है हमरे देवर के साथे। धन के लालच मइहाँ हमरे देवर के जान लइ लीन पपियवा, हमें सबका न्याय चाही साहब। आप हमें वहाँ ले चलिए जहाँ पे ये घटना हुआ है। चलो छोटका चलो, सब कुछ बताओ जहाँ ये भवा है घटना। अरे साहब, कहूँ जाए जरूरत नहीं है, यही जगह हुआ है, ये हमरे बाप के घर हुआ, इसमें कब्जा करके बैठा है, यही हम सब बैठा रहन, यही शरबत पियाई के हमरे पति का जीव लइ लिहिन, हमार कुल सत्यानाश कइ दिहिन। हरामखोर सालो, निकलो बाहर। हाँ, नालायक कहीं के। का हुआ साहब? अरे साले हरामखोर, इतना बड़ा कांड करके पूछ रहा है का है साहब? बताओ, एक बेगुनाह का जान क्यों लिया तुम लोगों ने? हाँ, तुमको प्रॉपर्टी चाहिए, वो भी जो तुम्हारा नहीं है। अरे साहब, हम नाहीं मारन है, हम नाहीं जानित कैसे वो मर गए। अरे हाँ साहब, हम सब तो बाद में आयन है, आयन जब तब तक वो मरा परा रहे, हम सब कुछ नाहीं किहन है। अरे हाँ साहब, हमार भैंस वही समय पे यहाँ बच्चा दिहा रही, हम तो डिलीवरी में यहाँ रहन। हम सब तो बिल्कुल नहीं जानत कि कैसे का भवा। अच्छा, अच्छा, मुझे लग रहा है सारे फसाद की जड़ तुम ही हो। जो ये कांड हुआ ना, उसकी मुखिया तुम ही हो। जो बना बनाया साजिश रच रही हो ना, पुलिस उससे अनजान नहीं है। भली भांति तुमको परख लिया मैंने। अरे साहब, ई का कहत, हम तो कुछ नहीं करे हैं। अभी सीधे सीधे पूछ रहा हूँ तो सीधे सीधे बता दो जो कांड किए हो तुम लोग, तो एक ही गोली में ना तीनों को उड़ा दूंगा, साफ हो जाओगे सब। अरे नाही साहब, गोली वोली ना चलाओ। सीधे सीधे बता दो, क्यों मारा बेचारे को और कैसे मारा? अरे हम कुछ नाहीं जानित साहब, इन्हीं दोनों जन से पूछो। अरे भैया, काहे हम्मे फंसावत हो साहब? हम नाहीं जानित है, इन्हीं के मेहरारू से पूछो। अरे दादा, तू सब काहे कुल आरोप हमरे ऊपर थोप दिहो? अरे साहब, हम कुछ नाहीं किहा हन, हम बाल बच्चा वाली मेहरारू होई। अब कमीनी कहीं की, हाँ? तुम बाल बच्चे वाली हो, किसी के बच्चे की जान ले ली हो और कह रही हो कि मैं बाल बच्चे वाली हूँ, बच्चों की दुहाई दे रही हो। चुपचाप बता रही हो कि नहीं बताओगी? हाँ, अगर नहीं बताओगी ना तो सबसे पहले तुम्ही को उड़ाऊंगा। अरे साहब, यही ओफो, अच्छा अच्छा, तो शरबत में कुछ मिला दिया था। ए साहेब, हमें लागत है कि शरबत में जहर मिला दिया रहे, पहुँचते उनके पियाई दी ना। चला जा साहब, और इन्हें सबका यस मारे, यस मारे कि जब तक जिए तब तक वो पिराए। वो सब तो होगा ही, पहले लाश का तो पता चले कि कहाँ ये लोग रखे हैं। बता सालों, बॉडी कहाँ रखे हो? अरे साहब, बॉडी वॉडी हम कुछ नाहीं जानित, हम कुछ नाहीं करे हैं। अरे साहब, हम नाहीं जानित बॉडी सॉडी कहाँ है। तुम बताओ कमीनी, कहाँ बॉडी छिपाई हो? ए साहब, हम का जानी बॉडी सॉडी, हम तो भैंसिया के डिलीवरी में रहन। लगता है तुम लोग ऐसे नहीं मानोगे, उड़ाना ही पड़ेगा तुम लोगों को। चलो, तुम लोग को उड़ा ही देता हूँ। कम से कम समाज से कुछ कचरा तो खत्म होगा। तुम जैसों का तो जीना ही बेकार है इस संसार में। साले कमीनों, एक नंबर के लालची, इतने बड़ी लालच हो गई कि एक मासूम का जान ले बैठे। चुपचाप बता दो, नहीं तो तीन तक गिनूंगा, उसके बाद में धड़ाधड़ गोली तुम लोग के सीने के पार कर दूंगा। एक, दो। अरे मोटे, कुछ कराओ, नहीं तो जियरा चला जाए हो। अरे अब हम काव करी? अरे डाइनियो, बताए दो कहाँ लुकवाए है यू। दो तक हो गया है, तीन केवल बाकी है। जल्दी से मुंह से उगल दो कि कहाँ बॉडी रखी हो, नहीं तो फिर ठीक नहीं खाएगा। अरे साहेब, हम बताइत है। हरामखोर, कहाँ छिपाई हो डेड बॉडी? अरे साहब, वही अंगनवा में खोद के तोपे हैं, ओकरे बाद में यहाँ फूल बैठा क्यारी बनाए दिया है। अरे ये हमारे ललवा, अरे कुकुरिया डाइनिया, तू तो असली डाइन ठहरियो। अरे कुकुरिया, हमरा बेटवा के जियरा ना लिहा होतियो, एक चक्कर हमसे कहे होतियो तो कुल धना तुम्हें दे देइत। अरे साहब, चलो देखाओ, कह दियो कि हुआँ से बॉडी निकाले। हाय साहब, डेड बॉडी। अरे ये हमार भैया, ये हमार जियरा, हमार करेजवा फार के कहाँ चला गयो? अरे ये हमार दुलरू भैया, हमें सबका छोड़ के कहाँ चला गयो? ये हमार बड़की जीजी, देख के करेजवा फाटा था। अरे ये हमार बड़की जीजी, ये हमारे अम्मा। चुप रहो बहन, चुप रहो माता जी, तुम लोग का दुख मुझे समझ में आ रहा है। एक बेटा खोने का, एक पति खोने का दुख क्या होता है, मैं समझ सकता हूँ। तुम लोग चिंता ना करो, इन सालों का ऐसा दुर्दशा करूंगा, ऐसा दुर्दशा करूंगा कि ये कांड करने से पहले लोग एक बार नहीं, 100 बार सोचेंगे। तो साले कमीनों, आग जला के कोयला धधका के उसी में तुम तीनों को बैठाऊंगा। अरे ये हमार भैया, नवासा के लालच में यहाँ आज तहार जियरा ले लिहन। देखत हो भैया बहनी लोग, जौने लड़का कहिया पाल पोस के तना बड़ा किहिन, बियाह गवन किहिन, ओकर आज ई लहास देख के एक महतारी केस रोत बा, कतना तड़फत बा, ओका तो सब देखते है हो। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई कांड कभो केहू ना करत जायो। रुपया पैसा धन दौलत सब यहीं धरा के धरा रह जाए। अगर केहू का आह लाग जाए तो जिंदगी नरक हो जाए। तो हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ये वीडियो से आप सबका कौन सीख मिला, कमेंट में हाँ जरूर बतायो।